खाएंगे गेहूं काट के, तो हम तुम्हारे पास आ जाएंगे। का बताई, भाना भिनसार घरे वारे चार लात गाड़ी मारे, कहे जा काट गेहूं। साले का गति है जियरा का। सोचे रहन कोचिंगिया में 8 बजे छुट्टी होत है, जा हुआँ चला जाओ, लेकिन पापा हमरे वहाँ कहे, "जा बेटवा गेहूं काट के आ जाए खेत।" बेटवा के लेकिन हियाँ मन लागा दूसरी जगह, वो गेहूं कटावत है। बतावा भैया, बेटवा के जहाँ मन लाग रहे वहीं तो करे। अब बेटवा के का कहते, गेहूं सेहूं काटे के ना मन का, जब बड़ा हो जाब तो कटबे करब, लेकिन जा साले। कौन टेंशन, यहाँ खेतवा में आके देखत हाँ, पहले सुरती बना ली तबे करब अब। हाँ, दिमाग ऐसे ना काम करता, सुरती खा ली तबे आगे काम होए। हम कब छुट्टी पाएंगे गेहूं काट के, तो हम तुम्हारे पास आ जाएंगे और प्यारी प्यारी बातें करेंगे। वाह, वाह, वाह। गेहूं के कटाई, हम जिंदगी भर ना मिल पइबे। आ देखा कैसे बांधत यार, लड़की उड़की है, ऐसे करत ही, हाँ, ऐसे करत ही, ऐसे। या, दिखता भैया, टेंशन ना ना कौनो चीज के। ले भैया, आज पापो कहिहैं हमार बेटौना एक खेत काट के गिराए दी। टेंशन ना है ना, धक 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 काटा। हे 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 लड़ा, गेहूं की कटाई, गेहूं की कटाई, अबकी सीजन के गेहूं की कटाई है। गेहूं के सीजन में गन्ना काटेंगे, गेहूं के सीजन में हम तो धान काटेंगे। रहलू अनजान हो, बन गइलू तू जान हो। मेरा पहला पहला प्यार गेहूं कटवा रहा है। मेरा पहला पहला प्यार गेहूं कटा रहा है। अरे भैया, थक गए भैया। ई तो भैया करिहइया टाँट पकड़ लिहिस। पता ना कैसे पहिलवा का आदमी रहे भैया, कई लेत रहे। आजकल के आदमी में तुरंत करिहइया कतो पिराए लागत, कतो हथवा में टाँट पकड़ लेत है, कि पकड़ाइन ना आवत हंसिया हंसिया। पता ना का होई जात है यार भैया। का करे, पहिलवा का आदमी गजब सोचे के बात है। पहिलवा का आदमी कैसे दिना दिन कई लेत रहे। आज के आदमी 1 घंटा कई लेत है, कहता है ई पिराता है, कहता है ई कमरिया पिराती है। लेकिन का करी जाए, कौनो टेंशन ना, ना हमरो कौनो चीज पिरात है, तुरंत 60 गोली खाई थी। काटे में भैया ऐसा ना मजा आवत है, अब उल्टा काटा। दिन रात थ्रेसर चलत रही है, हमर बबुआ के। नैहर में रहनी हम कुंवार, ससुरा में आईनी हो गईनी जवान। ओहो, क्या बात है। पहली बार मैंने तुमको देखा था, उसी में हमको प्यार हो गया, लेकिन क्या करूं? अरे, जब जब जाइल कुचंगिया हो, तब तब हमरो मन करेला तोहरा सड़किया पे इंतजार करे के मन करेला। Oh, no, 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 no. भैया, अब गएन हमार थक, बहुत ज्यादा होइगा, टाटा।